मुर्गा रोटी खाएंगे, मजा खूब उड़ाएंगे। ओ मुर्गा रोटी खाएंगे, मजा खूब उड़ाएंगे। ठीक है। अरे भैया, लखत का है, सब जने ललचिया है ना। आज हम बनाए आई भैया बढ़िया मुर्गा मजेदार और रोटी। हाँ तो भैया, जेका जेका खाए के हुए, आ जाए फटाफट, हाँ। ललचाई ना, देखी देखी। हम मुर्गा रोटी खाएंगे, मजा खूब उड़ाएंगे। बड़की जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे कहाँ हयू बड़की जिज्जी? बोलती ना आया है। अभी का जानी कौन मेहरारू आया आई के फाटी परी। हाँ बहिनी, रिसिन लागत है। जब है हम कौनो बढ़िया चीज बनाई थी बहिनी, कौनो न कौनो आए के फाटी परा थी, फटार काटी। ए बहिनी, हमें लागत है ना, सूंघत सूंघत चली आवत ही ना, सूंघत सूंघत। हाँ। जिज्जी, अरे ए बड़की जिज्जी। अरे मोरी मैया, ये तो बूढ़ा हुए बहिनी बैठी है। अरे बहिनी, ये तो हमें देखे बारा थी, देखे। अरे अम्मा, कहाँ है बड़की जिज्जी? कब से गोहरावत है, बोलती ना आया है। आ वही सरिया तो रही, मोटकी गोबर काढ़े गई रही। अरे नाही अम्मा, हुआ ना है बड़की जिज्जी, वही सरिया को वरिया सब आवत ही है हम। आ तो गए हुए गोबर ओबर फेंके घुरवा मा लइके। हके से बूढ़ा, आज तू बनावत यहाँ। हाथ ड्यूटी लाग गई बाटे का? हाँ जिज्जी, कहाँ है दखिनहा? ललका कहाँ है? जवन तू यह बुढ़ौती बियरा मा बनावत यहाँ खाना चूल्हा पे। हाँ बहिनी, देखत यहाँ, बूढ़ा बेचारा तीन तुन पतोह है, आ बूढ़ा बेचारा खाना बनावत यहाँ है। बतावा बहिनी, कवन फायदा है ऐसे तीन तीन पतोह रहे, जब अपने रोटी सेंके पड़े तो। अरे नाई रे चटकीलिया, अरे हमार मना कहत रहत हम बनायो। अरे हमहिन कहे हैं कि तोरे सब जनी जा, अपन काम कइ लिया हाली हाल, अब आज हम बनाई लेती है। हाँ, हम लाए रहे ना मुर्गा बजरिया से, तो हम कहे लावा आज हमही अपने हाथे अपने मन के बनाई। अच्छा बूढ़ा, अच्छा, अब समझियो, मुर्गा बनावत यहाँ आया अम्मा, तब है त आज अपने मन के बनावत यहाँ। अरे बढ़िया बाय अम्मा, बढ़िया बाय, अपने मन के बनाई बनाई खाए के चाही। हाँ, और का रे चटकीलिया? अरे, ओने ललकी दखिनाही मोटकी बनावत ही, भतार काटिन का जानी कौन मेर बनावत ही, लबर लबर बनाई के धइ दई है। न वहमा तेल जनाई परे, न नून जनाई परे, जैसे पानी पानी एकदम लागत है। बनावे सहूर नाई न वनले के एकदम से खाना पीना। हम कहे इतना दिन बाद लइके आए ही मुर्गा सुर्गा, लावा आज अपने बढ़िया मन के बढ़िया चटकुरे बनाई। अरे भले बाय हो अम्मा, भले बाटे, अपने मन के बनाए के खाइन का चाही। जबले हाथ गोड़ सेबित बा, तबले मन के बनाए बनाए खाई लिए। हाँ, ओकरे बाद खटिया पर जाए मनई तो कौन जाने काव मिले, काव नाई खाए का। हाँ, और का रे बहिनी, सही कहती है। अच्छा अम्मा, कहाँ है ललकी दखिनाही तो फिर? बड़की जिज्जी तो गोबर फेंके गई, कहाँ है ललकी दखिनाही? अरे बहिनी, गए हैं वल्ला सहादा काटे, सहादा। सहादा काटे? अरे मने बूढ़ा तोहरे तैयार होइगा धनवा, ये तनी उतैली। अबहीं तो गाँव भरे में केहू के धान नाई तैयार भई बाय। बड़ी एकसरी बोए रहे का अम्मा? हाँ, उहे एक बिगहवा जवन डड़वा पे बाटे, उहे बोए रहे एकसरी, तैयार होई गवा बाटे। हम कहे सहादा पहादा अपन कटाई कटाई खतम करे, जीव के जंजाल खतम हुए, कम से कम थोड़ थाड़ तो चुका रहे, तो उहे खवावे के होई जाए बहिनी, घसियो पतियो तो नाई मिलत है सही। कहाँ जाए घास पाते ये रे, अपने खेतन तैयार बा सहादा, तो हम कहे जा काटी लावा दोनों जनी, अखिया के बोझ, अपन दुई बोझ सहादा होई जाए, आ तिनची भूसा रहे, आ तिनची घास रहे, अपन होई जाए खवावे भरे का। अरे दुई दुई भैंस यहीं तो लागत है कोइरवा बहिनी, लागत है, पुराहरे लागत है कोइरवा। अरे हाँ अम्मा, दुई दुई भैंस यहीं दोनों दूध दिया थी, तो खइहे हइये, कोइरवा तो लगबे करी है। हाँ, तो उहे दोनों मिली गए हैं सहादा काटे, हम कहे जाओ तैली काटी लावा, बनाई तो घाम हुए लागे। अब देखत ही ऐसे थी भिनो खबर चिर्रिया से घाम पड़े लागत है, तो उहे गए हैं सब केरे काट के लेके चली हमें। आ यार, हम कहे आज लावा हमही खाना बनाए ली, हमार पतोहिया बेचारिन बनावत ही न, रोजे रोजे मतलब जुवकता आइगा हुए। लावा आज हमहू एक दिन के छुट्टी दे दी बेचारिन का, मतलब तिनची आराम कइ लिए। हाँ। अरे अम्मा, बड़ी बढ़िया है, वो तो बड़ी नीक है, तोहरे दिन के सब बूढ़ा सबका मिले अम्मा, तब के तरह बढ़िया रहा है। अब देखत ही अम्मा, एक जनी हमरे बूढ़ा टूढ़ा हई, तो खटिया पर से उतरती नाही। अरे पियास लागे, पानी बिना मर जइहे, मुला खटिया पर से उतर के एक गिलास पानी लेके नाही पी सकती, जाने अम्मा। या सस के तही हमार बुढ़िया बाटे। अच्छा चटकीला बहिनी, का करे आए रही, कौनो काम रहा का? ललकी दखिनाही के कुल का पूछती रही हूँ, कौन काम रहा बहिनी? अरे अम्मा, अब का बताई, जाते रहो चटनी पीसे, तिनची चना भुट्टे रहे ना, तब फिर कहे ला तिनची चटनी अब पीस ली, तो वही लागे खाई चना चबाई, तो देखे अम्मा हरियर मिर्चाई ना आई रहा, तो हम कहे जाई बड़की जिज्जी खेस मांगी लाई। तो अम्मा अगर हुए तो हरियर मिर्चा बता दे देते दो चार ठो, अरे चटनिया पीस ली। अरे जा बहिनी हो, वही वो सरावा में ना, वही पौआ के लगा धरा बाटे करिया करिया पन्नी में। दहु ले ले बहिनी, कल ही बजरिया से मंगाया है। अरे अम्मा, तू बड़ी नीक यहाँ अम्मा, बड़ी नीक यहाँ फुरे। गए कौनी खान जीव छूट बहिनी, देखत रहा बहिनी कैसे चपर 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 करती रही। अरे बहिनी, जवन मेहरारू बा कि काव बताई, अगर एक बार मुँह एके खुली जात है बहिनी ना, त चक्की यस पुकचिक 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 चला करत है, एके मुँह नाई बंद होत बहिनी। हाँ, ये सब हरे वक्त ही करत है। का जनी बहिनी भतार काटी हमरे मुर्गा में टोना वोना तो नाई लगाई दिहिस। बनाई के धरे है यही, सोझै ढाँक्यो नाई है बहिनी। चूल्हा पर से उतार्यो बहिनी, गरमाई रहा, हम कहे तिनची ठंडा जाए तो वही लागे ढाँकी, तहनी काहे के फाटिन पड़ी। अरे बहिनी, कहे विश्वास न परे, बहुत टोनही मेहरारू बाय बहिनी। एक चीज जान नजर उतार के देख लिहिस जान लिया बहिनी, तो जान लिया टोना वामन लागे के बाय। और बहिनी, तार पेट खराब हुए हुए के बाय, ये जान लिया बहिनी, इतनी बुरी नजर बाय के। बनवारी क माई, अरे या बनवारी क माई। अरे, ई तो जैसे मझली गोहरावती बाय बहिनी। ए बनवारी क माई, पनवा खाबी रे? अरे पनवा खाए के होए तहने ले, नहीं तो लइके जाती है हम। अरे रह जा दीदी, रह जा, खाबे पनवा, पनवा काहे ना खाबे, रह जा, आवती है। जाई बहिनी, ले ली पनवा, नहीं तो अब लइके चली जइहैं तो पनवा न मिले खाई का। बहिनी, हमार मुर्गवा लखा किहू सब जनी, देखे रही तो, नहीं तो कुकुर उकुर, कुकुर बिलार आइ के जुठार दिए। हाय हाय, अरे बहिनी, कैसा बढ़िया महकत बाय मुर्गवा। ये बहिनी, बहु बढ़िया महकत बाय हो, बहु बढ़िया महकत बाय फुरे बहिनी। अरे बहिनी, हमारा बुढ़िया बनावत है जौने चीजिया बहिनी, बहुत चटकुअर बनावत है, बहुत चटकुअर। हाँ बहिनी, तब तो हमार बुढ़िया कहबे करत है कि कभा हम बनाई तब देखा तोहरे सब उंगरी चाटत रह जाबू उंगरी। आ फुरे बहिनी, बहुत बढ़िया बनावत है हमारे बुढ़िया। हे देखा हे, लेग पिसिया छान के धरे बाई बुढ़िया, देखतिया बहिनी। सूंघिन के इतना मजा आइ जात बा, त खाए में केतना मजा आए। अच्छा हे बहिनी हे, जौले बुढ़िया बाय ना, लावा देखी त एक ठी बहिनी, चीखी त लेग पिसिया कैसा बनी बाटे। हे बहिनी हे, बताई ना केहू जानी हमरे बुढ़िया से, हाँ, नहीं तो बहिनी हमार बुढ़िया कहेगी, ए, मोटकी आए के खाए ली चोराई के, बनाई के धरे रहे। हाँ बहिनी हाँ, बतायो ना केहू जानी, चुगली ना कीहू। नमु, नमु, नमु। वाह, वाह, मसालेदार है, बहुते मजेदार है। बहिनी, बहुत बढ़िया बनी बा लेग पिसिया। चलती है हाली हाल कुल खाई लिया बहिनी, हाँ, चुप्पे मा। केहू बाय नाई अबहीं घरे, बूढ़ो का जानी कहाँ चली गई बनाई के धई के। चलती हाली हाल खाई लिया बहिनी। आ जो हमसे बूढ़ा पूछिए बहिनी तो कह दिया बिलरिया खाए रही सब, का होई गवा, ऐसे चली गई रही छोड़ी के धई के खोली के। हमें कौन पता, हम तो गए रहे सरियावा पर, सरियावा में रहे ना हम तो, अबहीं के आवत है गोबर ओबर फेंक के। हाँ बहिनी, बढ़िया जुगाड़ बा। ला बहिनी, हाली हाल झटकी ली। भैया आवे ना पावे, हाँ, वैसे पहले खत्म कर दे। अरे भैया बहिनी, तोहरे से चुगली ना करत जाई हो, नहीं तो तोहरे सब जनी चुगली कर दिया। नमु, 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 नमु। हे मोटकी, अरे मोटकी, हहिनिया दलिद्रिनिया, मोटकी नहीं के, कुली मिला के हिस्सा बाटे, अकेले खाई लेती है लेग पिसिया। हाँ? जब तोरे हाहिन के भला हुए। देखत यह बहिनी बूढ़ ठेल मनई, यही गरमी में हम बनाया चूल्हा पे कौनी खाने तरा में रहत कई के। अबहीं एक्को चीखे नाय रहो बहिनी, बनाई के जाती नहीं। आई हहिनिया आए के का जानी कब देखत यह लइके कुल बैठ गए बाय बहिनी, कुल। अबहीं ना हम एक्को चीखे हई, ना ललकी खाए ब्याय, ना दखिनाही खाए ब्याय। ए मोटकी गदहिया, हम कही तोर पियट हुए कि कूड़ा। अब का हिस्सा किया लई गांठ लियती है।